देखात नाई है, गली में एकदम सन्नाटा छाए बा दादा। आय कुल मेहररुआ कहाँ चल गई है? निकली रहन, कहे ला घाम घमघमा भय बाटे, ला दुइ झोंक बतुआई ली, अब ना जानी कहाँ मेहररुआ गायब होइ जानी। हैं, ना जानी सूती हुई हैं कि काई का करत हुई हैं। ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, घर में काव करत हऊ दादा? तनी बहरवा निकलतू नाई, घर ही सड़बू का ठंडिया में? ठंडा नाई लागत है का? अरे तनी बहरवा निकल के घमौनी कइ लिया तू, अगवरवा बैठ जा, हमेशा बिस्तर में सड़बू का? ललका जिज्जी, हे ललका जिज्जी। हयू हो, कहाँ हयू दादा? देखात नाई हऊ। अरे दरवाजवा खोलबू, आओ बहरवा। एक तो जरे जन न जनी कवन खाना खाथिन कि अइसन सो जइहें कि पते नाई लगे, मनई मर जा, पते नाई चले कि गोहरावत बा कि का होत बा। हे बड़की जिज्जी, तू हयू हो कि कहूँ चली गऊ? ही तई करे। आ जिज्जी, हयू हो जिज्जी, ए जिज्जी। अभागा बहिनी, लागत है कुल नशा कइ के सोवा है, जवन की होशिये नाई बाटे, होश खबर हइये नाई बाटे। गली मोहल्ला में चोरी होइ जाए तो पते नाई लागी दादा इनके सबके तो। का रे दखनहिया, एकदम ललका जिज्जी, ललका जिज्जी मार गोहार मचाए हऊ दादा, हैं? का बौराई गए हऊ, तड़फत हऊ मिले बिना? अरे जाओ ललका जिज्जी, मने एतना ठंडी होत रहा, घाम वाम निकला बा, कहन चली दुई झोंक बतुआए ली, नहीं जहाँ अउ ठंडिया परे लागी वैसे ना एक हफ्ता मिलन हुआ जानियो। यही नाते कहन ला घम घम घे बाटे दादा, जाई दुई झोंक बतुआए ली, हैं, गौने ओने सुनी आई। कहाँ न बूढ़े जाए दिया थी कहूँ दादा, चल जाब तो दुनिया भर के परपंच गढ़ा थी। आ एक ठे हमरे मनसेधू आहेन या शायद तो और रोका छोका थी ने, जरा जाना ही क्या। आ तोहरा सबके है गोहरावा करा, गोहरावा करा दादा, 2-3 घंटा के बाद तो निकलबू। अरे जा दखनहिया, अरे काम करत रहन दादा, सतिया नाई रहन। आ कुल लड़कवन के कपड़वा गंदा होइ गया रहा स्कूलिया वाला, तो उहे धोक फैलावत रहन सुखुआई के, जानियो। हाँ, वह बगलिया रहन तो कैसे आई ते? हम बोलब तो हमार आवाजियो नहीं सुनाई देत, हम कहन अब फैला लेब तबे जाब, वह गोरे चाहे गोहरावे। आ दखनहिया, बड़की जिज्जी के नहीं बोलाए? अरे बड़की जिज्जी के बोलाए ले, अब वो नहीं तो मजा लइहैं, दुई झोंक सुनइहैं, और के करे एतना गौनैया आवत है कि गाय दी, हमरे तो कुछ अइबे नहीं करत है। अब बाटू हमारे जिज्जी, तुम्हें पता है, मने हम बाकी लगाइब का बड़की जिज्जी के? तुम्हें गोहरान है, बड़की जिज्जी गोहरान है। अब तोहरे खानी ओनहू कौनो कौनो बहाना बतइहैं कि हई रे दखनहिया, हऊ रे, यहाँ फंस रहन, वहाँ फंस रहन, पतोहिया बुकवा लगावत है। अब दुनिया भर के लेक्चर ओनहू दीहैं। जिज्जी, ए बड़की जिज्जी, हे देखा हो, तोहरे नैहरे के मनइया आहिन, अरे मिल भेटाई ल्या, जिज्जी। कहाँ रे दखनहिया, हमरे नैहरे के मनइया आ गइन दादा, कहाँ हइन? चला गइन का? अरे जिज्जी, तुहे चूतिया बनाएन है। देखो ललका जिज्जी, नैहरे के मनई के नाम सुन के दादा केतना झट्ट से निकल गई हैं। और हम कब चिल्लात है, बड़की जिज्जी हो, बड़की जिज्जी हो, नाई सुनाई है। और नैहरे के नाम सुनते दादा परगट होइ गई, परगट। अरे तू माई वैसे हऊ, दसवा के माई हो, हाँ, वैसे बौराई जाली हो। नानी नहीं का है। मने हमरे भैया अइबे रहन तो हम जानी हमरे भैया आइन है, ई नाते हम जल्दी आइन है झटपट है। ठीक है? सोई रहन, तोहरे खानी हुड़गब्बी नाई मारत है, ठीक है? अरे जा हमारे जिज्जी, तोहार पेट नाई भरा दादा, हाँ? केतना सोइबू रतिया दिना दादा, आँख हुआ कि का हुआ तोहार हमारे जिज्जी, हाँ? अरे एतना ना सोवा करा, अरे दिने में एकाध झोंक मिल लेवा करा, बतुआए लेवा जाए, हाँ? कैसे खोज खबर मिली देश दुनिया के, हाँ? बिना हमरे तीनों जन के रहे। अब बताओ गाँव के का हाल चाल है, वह टोला का देखना है? बताइबू कुछ हाल चाल, सब भले बाटे कि नाई? अरे जा हमारे जिज्जी, गजब है ये हमरे टोला में, गजब है ये हमारे जिज्जी। उनके, अरे झिनका के पतोहिया भाग ग हमारे जिज्जी रतिया का, जानियो? हाय रे बापा, उनके पतोहिया भाग गए। अरे दादा रे दादा, तब तो बह बवाल भय होई। अरे कहत रहिन कि हमार पतोहिया यस, हमार पतोहिया वस बा, दुनिया भर के बड़ाई करत रहिन दादा। अब तो उनके, अब देख लिहे कहूँ हम ना, तो उनके नजर मिलावे के लायक नाई रहिए दादा। उनके कौन गलती बा भाई? जब पतोहिया लागदार नाई रही, तब का हमारे जिज्जी, जब पतोहिया लागदार नाई रही तो ससुर कौनो गलती नाई है। उ तो दादा अच्छा जान के बड़ाइये करत रहा, अब ई नाई जानत रहा कि हमार पतोहिया ऐसे निकल जाई। आ जा हमार जीजी, भाग्य बहुत नीक भय। हाँ, ओकर मर्दा हमेशा मरते गरियौते रहा। हाँ, जब तक नाई रहे या, तब तक नाई एकरे देही पे कौनो दाग धुआं लागत रहा। जैसे कमा के आवे राम जाने, बहगुले बहगुले रोज करकट झगड़ा हुआ। भाग्य नीक भय जीजी, हम तो मानत हन भाग जाए। अगर हमरो आदमी ऐसे मारत ना, त हमहू भाग जाइत, रहित नाई, जानी? अरे दादा, तब तो ठीक है, आज आवे दे झिनकू के बप्पा, कहे कहूँ गए हैं ना, जैसे ये कह देब झिनकू के बप्पा, अगर तू मारे गरियाया तो जान लिया, ये मोटका हरैया नाई, चली जाइए, तुम्हें पतो नाई लागी। अरे जा जिज्जी, ऐसे ना करो दादा, ना तो हमरे सब तो बर्बाद हो जाए, जीते जी मर जाए हमारी जिज्जी है। चाहे हमारे जिज्जी, अब गाँव के हाल चाल होइ गए ना, अब थोड़ा अपना सब मौज मस्ती कर लेवा जाए, दुई झोंक गाय दे तो हमारे जिज्जी तो राम जाने दिल खुश होइ जात है। अब ये हम गर्मी आ जात, गर्मी जितना ठंडी लाग है। गनवा सुने ठंडी आई, गर्मी लाग जाई महीने के। तहूँ जस राम जाने, घुघुटवा के तरह जोन मेर बात करत है, राम जाने कि काव कही। तोरे बतिया कौनो जवाबवे नहीं रहत है। अरे नाई हमारे जीजी, देखना ये सही कहत है, गाय दे तू दीदी, एक लहरदार गाना, ठीक है? अरे ठीक है बहिनी, काहे नाई, मने इतना दूर से वह टोला से यह टोले मिले यहाँ है यहाँ, तो कुछ तो फायदा लेके जाए। पहिन के उमरिया बा झुलनिया तू लियाए दे, झुलनिया तू लियाए दे, झुलनिया तू लियाए दे। पहिन के उमरिया बा टिकुलिया तू लियाए दे, पहिन के उमरिया बा टिकुलिया तू लियाए दे। कंगना लियाया सैया चूड़िया लियाया, कंगना लियाया सैया चूड़िया लियाया, लगावे के उमरिया बा मेहदिया ले ले आया, लगावे के उमरिया बा मेहदिया ले ले आया, लगावे के उमरिया बा मेहदिया ले ले आया। पहिन के उमरिया बा झुलनिया तू ले आए दे, झुलनिया तू ले आए दे, झुलनिया तू ले आए दे। पहिन के उमरिया बा झुलनिया तू गढ़ाए दे, पहिन के उमरिया बा झुलनिया तू गढ़ाए दे। अरे हमारे जीजी, बहुत नीक गाना गाओ हमारे जीजी, दिल खुश होइ गया जाने भगवान। सही में हमारे जीजी पूरे पूरे देह में गर्मी गर्मी होइ गया हमरे। अरे माई लोग, तोहरे लोग कम थोड़ी ना है। अच्छा ठीक है ललका देखना भाई, हम जात है ना, जाए देखी फोनवा करी भैया आई हैं आज की ना आई हैं, कंफर्म कर ली, तकरो बाद कुछ बाजार से मंगा ली साग सब्जी है। ठीक है हमारी जीजी, हमारा मन खुश कर दियो। अब जाओ जीजी, अब कौनो रोक छेक नहीं है, जाओ।